बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने, बलम धोखेबाज मोरा कहवा ना माने। सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई, सासु जी कई मानई, ससुर जी कई मानई। मैं एमए बीए पास मोरा कहवा ना मानई, मैं एमए बीए पास मोरा कहवा ना मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई। जेठ जी कई मानई, जेठानियो कई मानई, जेठ जी कई मानई, जेठानी जी कई मानई। मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा ना मानई, मैं होई गयो बर्बाद मोरा कहवा ना मानई। बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई, बलम धोखेबाज मोरा कहवा ना मानई। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, अरे रुका हो बड़की जिज्जी। अरे का भा रे दखिनाही, एक तो वैसे देर होत बा, ऊपर से कहत यहाँ रुकी अबहीं। अरे बड़की जिज्जी एकदम रुकियो ना, चला हाली हाली, ई दखिनाही ये झूठे नखड़ा लगाए रहत है। 12 घंटा में घर मा से निकरी, अब आइ गई तो रहिया मटकत बिटकत चली है। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी, एक दाईं घूम के लखबू तो। अरे बाप हो बाप रे मोरी मैया, अइसन अचंभा तो हम जिंदगी में पहली बार देखत है। कवन अचंभा रे दखिनाही? बड़की जिज्जी, झूरे तरबूज लदा बा, एकदम पक्का पक्का। हाँ तो रे दखिनाही, अरे मोरी मैया रे मैया, अरे बड़की जिज्जी, अस तरबूज तो हम जिंदगी में पहली बार देखत हई। बहिनी, जिंदगी में पहली बार तो हमहू देखत हई अस तरबूज। देखत यहाँ बहिनी जैसे आम लदा होए झूरे। खेते में तो तरबूज फरा देखे रहन बहुत, कई मेर के, मुला पेड़े में फरा तरबूज आज पहली बार देखत हई। उहई तौ रे ललकी, एतना बड़ा तरबूज के पेड़ बैठाइस के हियाँ बहिनी? अरे बड़की जिज्जी, हमें लागत अपने जामा बाय। नाही ललका जिज्जी, केहू न केहू के हाथ जरूर बा एकरे पाछे। बिना देखभाल के एतना बढ़िया तरबूज न फरे। हाँ दखिनाही, बतिया सही कहत है, लेकिन त सोचे वाली बात बा, ई जंगलवा में के लाई के तरबूज बैठाए बा? अरे बड़की जिज्जी, जेके होए तेके होए, अपने सबसे कवन मतलब? हाँ चलत रही हुआँ चला, चला घसिया छोल के लइके आवा जाए। ना एकरे दखिनाही के अड़ंगा में लगबू त लागिन रहबू, एक्को मुट्ठी घसियो न मिली। अच्छा हे ललका जिज्जी, ज्यादा बनिउ ना, एका बताइ दियत है। ले हम तोहरे सब जनी के पेड़वा देखाइन दिहन, त कवन हियाँ गड़बड़ कइ दिहन? जब्बे होए तब्बे तू हमरे खिलाफ बड़की जिज्जी के भड़कावा करत हो। जेठानी हुआ त जेठानी खान रहा ललका जिज्जी, सासु ना बना करा बहुत ज्यादा, है नहीं तब। कौन हरदम हमका बोला करत हो? अरे तू बोले वाला करमवे करत हो त बोली ना तुहका। कौन लाठी मार दिहन तुहका, कवन लाठी? ये तरबूजवे तो देखाई दिहन है, ना देखे हो तू, अखिया बंद किहे ले हो तू, हमहू बड़की जिज्जी देख लीत। देखत यहाँ बड़की जिज्जी, देखत यहाँ कैसे बाजत यहाँ ये। ए बहिनी झगड़ा ना करा, हम तो कुछ और सोचत है, तोहरे सब जनी अलगेन माती है। बहिनी हम तरबूजन के पीछे परेशान है, ये दू जनी झगड़ा करे लागिन। आखिर एतना तरबूज फरा कैसे इकट्ठे? गजब नीक लागत बा बहिनी देखई में। ए ललकी दखिनाही, कि जवन जंगली तरबूज हुए। हट तू बड़की जिज्जी, तोहार तो और बात अलबेली रहत है। कवन जंगली तरबूज हुअत है? क्या जान बहिनी, कौआ वौआ हागि देहे हुए, जामि गा हुए। हाँ? देखा इहै लीला बहिनियन के, का जनी कहिया से कौआ तरबूज खाए लागे। ए मने बहिनी, कौनो चिरई चिरुंगुर खाए हुए, अल्लाह के ही बिया गिराए देहे हुए। तबे त जामा बा तरबूजवा। अच्छा बड़की जिज्जी, जामा होए जैसे जामा होए, हमसे तूसे कौन मतलब बा? चला घसिया छोल के लाई। रह जा तू ललका बहिनी, मार घसिया घसिया केहे है। चला एक एक तरबूज खाए खाए देखा जाए, मीठ उठ बाय कि नाय। अब देखा भुइयां में अपने गिरा बा पाकी पाकी, तूरे जरूरत नाय न। हे बड़की जिज्जी, चले खोए चला, नाय हम जात है अकेले छोली लाउब, तोहरे सब जनी के अड़ियरे में लागब ना। रुकी नाय जा तू बहिनी 5 मिनट, केतना देर लागे तरबूजवा खाए में? चला हो बड़की जिज्जी, चला हमहू तुहू खावा जाए, इनका जाए के बा त ये जाए, हाँ जाए छोले घास। हाँ दखिना, हौ, हाँ, हौ, तू तो चाहबे करत हू कि तू ही अकेले खा, हम ना पाई खाए का। देखियो बड़की जिज्जी, देखियो, अबले कहत नहीं कि हम जाबे न करब, जात है घासी छोलब, और जब हम कहन कि चला अपने सब खावा जाए, तो कहत यह कि तू तो चाहबे करत हू हम ना खाई। अरे बा हमरे पियास बड़की जिज्जी, वही के मारे हम कहत है नहीं हम जाईती ना। अच्छा चला बहिनी, झौली ओली धई दिया जाए, बैठ के खावा जाए तरबूज एक एक ठौरे, तब वही लागे चला जाए घासी काटे। अहि रे मोरी मैया, गजब बड़ा बड़ा तरबूजवा लटका बा। अरे बहिनी, हमें लागत अपनन तीनों जनी देखे है सबसे पहिले पहिल। हाँ बड़की जिज्जी सही कहती है, और गाँव के केहू मनई के नजर ना यहाँ पे परी बा। अगर परि गए हुआ तो सब तूरि ले गए होते अबले। अच्छा ये ललका दखिनहा, यह पेड़े के बारे में केहू पता नाहीं चले के चाही। एकदम ई बात लीक न हुए पावे। नाहीं बड़की जीजी, हम तो बिल्कुलै न बताउब केहू से, यही दखिनहा भले बताए दिए। हाँ, हाँ, काहे से हम बउचटी हई, तू ही ज्यादा समझदार हऊ, हम बताए दियबै। अच्छा चला बहिनी, झगड़ा ना करत जा, मुला केहू से बतावत ना जायो, खाली अपने तीनों जनी जान के रह जावा जाए। रोज आवा जाए, यही मा से तरबूज तूर तूर खावा जाए। हाँ बड़की जीजी, आवा जाए घास ही छोले, ओकरे बाद बैठ बैठ तरबूज खावा जाए, तब वही लागे घास वास काटा जाए। अरे बड़की जीजी, ई तो लॉटरी लाग गए बरे सबका लॉटरी। चला बहिनी, पहिले देखी एक आध ठो खाए के मीठ ऊठ बाय कि नाय। आहा, अरे ललकी दखिनहा, बहुत मीठ तरबूज बाय। हाँ बड़की जीजी, इतना मीठ तरबूज तो खेतवा में कहीं नाय रहत। ललका जीजी, खेतवा में पानी लागी जात है, ओकरे मारा नाय मीठ हुअत। ई देखा पेड़े में फरा बा, तब्बे बहुत मीठ बा। कुछ हुए बहिनी, तरबूज बहुते मजेदार बाय। हाँ जीजी, खाई लिया खूब बघाई के, तब चला घास काटा जाए। तो जीजी, अपने सबका लॉटरी लाग गए, रोजे आवा जाए और तरबूज खावा जाए। और का बहिनी, अब रोजे आवा जाए, रोजे खावा जाए। हम तो बहिनी, बहु मजा आवत बा तरबूजवा खाए में। अरे खीरा मा मजा, न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। अरे खीरा मा मजा, न ककड़ी मा मजा, नहीं मजा खरबूजा मा। आवा हो बहिनी, तू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। अरे आवा हो बहिनी, तू सब खाई लिया, बड़ा मजा तरबूजा मा। कौन हमरे पेड़े मा के तरबूज तूरिस रे? अब तइका खाबै हम। अरे, यही पेड़वा में तो भूत रहत है। अरे माई रे माई, दादा हो दादा, आज के बाद कहियो ना आउब ये हरी। अरे मोर ललका जिज्जी, ललका जिज्जी, हमका भागई दिया। अरे मोर ले चला रे, अरे राम हो। अरे दादा हो दादा, अरे भागा बहिनी भागा, अब दोबारा हियाँ नजर ना आउब कब्बो। अरे मोरी मैया हो, कौनो खान भाग लिया, कहियो ना देखाई परब हियाँ। हाँ? No, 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 no. आज तो इनके हम बताई दे कि हम का चीज है। आज इनका सबक न सिखाई दिए तो हमरा नाम मटका ना है। बतावा ले, इतना बड़ा धोखा हमरे साथे, इतनी बड़ी गद्दारी। हम तो कभो सोचे नाहीं रहन कि चटकिलिया हमरे साथे ऐसे करे। हाँ बड़की जीजी, आज तो फरियाइन के रही। ये चटकीला तो बहुत ज्यादा होई गवा अब। बतावा, हमरे बड़की जीजी के साथे धोखा करी। बलावा हो बड़की जीजी, बलावा यही लागे। अब पूछा चटकिलिया से। चटकिलिया, ए चटकिलिया, निकर बहिरे। अरे रह जाओ बड़की जीजी, हम पछवा होई जाई। ना चटकीला कहिहैं कि नहीं बताए होई। हाँ? हाँ जीजी, अब गोहरावा। चटकीला, ए चटकीला, चटकीला बहिनी निकरा बहिरे। अरे जा ए बड़की जीजी, तू चटकीला से झगड़ा करे आए है कि दोस्ती? इतना प्यार से बलौबू तब अइहैं चटकीला भला। अरे तिनकी गुस्सा में बलावा बड़की जीजी, गुस्सा में। गरियावा बड़की जीजी, गरियावा, तब निकरिहैं चटकीला। हाँ? अरे ए चटकिलिया भदरा काटी, तू सत्यानाश हुआ, निकर बहिरे। का है बड़की जीजी, का है अन्ना से गरियावती है हमरे दुआरिया खड़ी होई के? अबहीं तो गरियावती है चटकिलिया, अब तुहका मारबो करा। हाँ, हाँ, बड़की जीजी, बहुत सही, बहुत सही कही। भतार काटे मारी हमार गटई काट लियो, तब के कहतिया काहे गरियावती है? जा चटकिलिया भतरा काटो, तुहे ऐसा नाई जानती रहन हम। अरे दादा, ऐसन का कह दिहन हम बड़की जीजी के साथे जवन ऐसा कहती है? तोहरी जाते हमार हालत एकदम डाउन होई गई बा। एको मिनट का हमरा चैन नाई ना, 24 घंटा हम बेचैन रही थी। कुल तोहरिन जाती हुआ तो बा चटकिलिया तोहरिन जाती। 10 दिन से दौड़त है 24 घंटा। जैसे लोटा लइके लौटी थी घरे, तैसे फिर भागे के पड़ा था। फिर दौड़ी दौड़ी जाई थी, फिर आई थी, जैसे फिर बैठी थी, तैसे फिर लोटा लइके भागे के पड़ा था। 10 दिन से हमारी है दशा बाय। अरे तो बड़की जीजी लोटा लइके तू दौड़ा भुलाइ गई, भुलाइ गई चटकिलिया, भुलाइ गई भतरा काटा। हो देखा बहिनी, टोना लगाइ के तोके भुलाइ गई। आपन टोना वापस ले लियो चटकिलिया, ना मात मात तोहार भूसी निकाल लियो। एनकइ मोटकउ के कुछ ज्यादा होइ जात बा। देखत हई बहिनी, हम जिज्जी जिज्जी करत हई, आ ये सीधे गरियावे प उतारू होइ गए हैं। बतावा बहिनी, हमरे टोना लगाए से इनके पेट झरई लागे। एतने हमरे शक्ति हुअत बहिनी, त हम कहूँ बैठी होइत अड्डा जमाए। बोला बोला चटकिलियो, काहे के तू टोना लगायो हमरे? ए बड़की जिज्जी, तोरे गलतफहमी होइ गई बा, हम टोना वोना नाहीं लगाए है जानियो। नहीं, तू ही बतावा, कब हम तोहरे टोना लगायन है? बहुत ज्यादा गरियावती है जवन। भुलाए गई चटकिलिया, मंगरू के बियाहवा, बियाहवा के दिना बफरवा। हाँ, याद करा, याद करा। जब हम रसगुल्लवा खाती रहन चोराए चोराए, त तू ही तो लखती रही टुकुर टुकुर। हाँ? बतावा बहिनी, एतना तेज नजर बा एकै भतरा काटी के। जेका एक दाईं देख लिए रामधे, भसम होइ जाए, भसम। हाँ बड़की जिज्जी, सही कहती है। और गरियावा बड़की जिज्जी, और गरियावा। इहे जान लिया बहिनी, जेका ई भरी नजर से देख लिए, तब का जान लिया फिर आफतीन बाय। देखत यह बहिनी, 10 दिन में हमार आधी देह नाई रहि गए। झुराए गएन बहिनी, झुराए गएन जब से ई लख दिहिस। हे मोटका, तहार ऐसी तैसी करा। कब्बे से सुनत हई, जौने पावत यह तौने कहत यह। हम कुछ बोलत नाई है, त एकर मतलब ई नाई ना कि हम डरात हई। जब हम कह दिहन कि हम तोहरे टोना नाई लगाए है, त काहे ना मन? हाँ, हाँ, जब चोरी पकड़ी जात त सब ऐसे कहत है कि हम नाई केहे है। अच्छा, अच्छा न कच्छा। चटकिलियो भतरा काटो, तोहरी जाते हमार आधी से ज्यादा मोटाई झरी गई। हाँ बड़की जिज्जी, और गरियावा, कीट कीट गरियावा। हे, हे ललका, हे, हे, का तू कान में फुसुर फुसुर कहतिया? देखत हई हम तू का कब्बा से बड़की जिज्जी कान में फुसफुसातिया है। हे चटकिलियो, हमका ना कुछ कही जानियो, हम कुछ कहती नाई है। हमका कहत है चटकिलियो, हमका कहियो ना जानियो, हम कुछ कहती नाई है। पहले तू हमसे निपटा चटकिलियो। बताओ चटकिलियो, काहे ते हमरे टोना लगाए? मोटका कहत है हम तोरे टोना नाई लगायन है। तही लगाए मोटकी, तही लगाए, तही लगाए, तही लगाए। अरे बिना केहू टोना लगाए बड़की जिज्जी दौड़ती है 10 दिना से। हाँ, देखत तो है ललकी, हम काला जमावा खाती रहन और लखत रही तब्बे हम जान गए कि अब तो गड़बड़े हुए के बा। हाँ, हाँ, काहे से हम काला जाम खाए नाई है कभो जिंदगी में। नाई, नाई, हम चोराए चोराए खाती रहन तो तू बहुत नजरिया गड़ाए के लखती रही। ये बड़की जिज्जी, ज्यादा हमसे ऐंठा ना, तुमसे ज्यादा तो हम खाए रहन चोराए चोराए। तब हम का करे तोहरे टोना लगाई? बचे के मारा चली है बहाना करे बहाना। ना टोना लगाई तो का करे लखत रही बड़की जिज्जी का? अरे तो सब बफर खाए जात है, सब लखत है एक दूसरे का। का अपन अखिया फोरी ली, देखबे न करी? ए बड़की जिज्जी, तू हमरे ऊपर झूठा शंका किहे है। शंका करत या हमरे ऊपर, और टोनवा लगाए बा केहू दूसर। कि जान उहे टोनवा लगाए हुए, जेका तू बहुत हित समझतिया, जे 24 घंटा तोहरे सथवा रहत है। चटकिलिया भतार काटा, तू हमका कहतिया है? हे ललका, हम तोहार नाव त लिहन नाय। अरे दादा, हियाँ का होत बा दैया? का अरे दखिनाही, का रमझल्ला होत बा हियाँ? अब उड़ा रही हम ही ना जाने, तो का तुमसे बताई दी? ए, नहीं तो। नहीं, नहीं, तोहार कहे का मतलब का हुए? कहत तो है कि तोहरे सथवा जे रहत है, उहे लगाए हुए। तो हमरे तो है बड़की जिज्जी सथवा। वहू दिना हमरे रहन जब बफरवा खाई गई रही। हाँ, तो जे किहे हुए, उ चिढ़त हुए, जे लगाए हुए, उ चिढ़े। आ झूठा फुरे हमरे सिरे कलंक ना लगाए उ ललका। तोहार कहे के मतलब इहे बा कि टोनवा हम लगाए है बड़की जिज्जी। लगाए हुए बा करबू तब तो चिढ़ती है। जा भतरा काटियो, टोना की ताई झगड़ा करती है। करे दखिनाही, टोनवा केकरे लाग बा? ललकी के, दखिनाही के कि चटकिलिया के? जा बूढ़ा, तू तो और हमार दिमाग खराब कर दी। चुपाई मारे खड़ी रहा और झगड़ा देखा। और धाय धाय पूछा ना हमसे, जानियो, हमहू के देखे दिया तिनची। जैसे तिनची मजा आवे लागत बहिनी, तैसे ये मारथिन। जैसे तिनची मजा आवे लागत बहिनी, तैसे ये बुढ़न चट्टुआ के दिया थी। चुपाई मारे खड़ी रहा बूढ़ा, ध्यान से देखा झगड़ा और मजा लिया। रह जा चटकिलिया भतरा काटा, कैसे तू हमका कही कि हम टोना लगाए है? बोल चटकिलिया भतरा काटी, कब तक हमका देखे टोना लगावत? तही कब हमका देखे रे ललकी टोना लगावत? वही बफरवन देखे रहे चटकिलिया, बफरवन। हमहू तनका वही बफरवन देखे रहे रे ललकी टोना लगावत। अरे मोरी मैया, एन्हन त आपस में बाजै लागी। टोना लाग बा हमरे, और लड़ाई करे लागी एन्हन दोनों में। चटकिलिया भतार काटा, तहार बहुत मुँह बढ़ गया बा। जेका पावत वही तू कह दिया। लिया, तू ले लिया दू चार ठो, लिया दू चार धमाका तू ले लिया, तब्बे मनबू, ऐसा ना मनबू। लिया भतरा काटा, लिया। ले चटकिलिया भतरा काटी, ले, ले। और हमका कहबी, और हमरे ऊपर झूठा आरोप लगाउबी। रह जा ललका डाइनिया, चपराहिनिया। टोना लगाए अपना, अब फंसावत यहाँ हमका। तू जानती है हम तुमसे कमजोरी है। अरे भतार काटा, छगड़ी दूध पी थी हम, छगड़ी। ऐसे ना हमका जान। लिया ललका भतरा काटा, पाइन, उहे वाला लइ लिए, जने दोबारा चुगली ना करे केहू से। हाय राम, अरे हाय राम, अरे बड़की जीजी बचावा। अच्छा छोड़ दिया चटकीला बहिनी, छोड़ दिया, जवन भवा तवन भवा, भुलाइ जा। अरे बड़की जीजी जल्दी छोड़ावा, नहीं मार डारे बपरा काटी। अरे मोरी मैया, गोड़ लगा। अच्छा हे चटकीला, अब कहत है छोड़ दिया ना, भलमनसी बिगड़िन जाए। हे मटकउ, जहाँ खड़ी है वहीं खड़ी रहो। हे मटकउ, जहाँ खड़ी है तहीं खड़ी रहो शांति से। ना अब्बे तुहू के दुइ चार पटका ना दियबै। अरे मोरी मैया हो, भाग ली बहिनी, ना अब्बे हमहू मारी जा। इहै ललकी भतार काटी हमका सिखाए पढ़ाए के लइके आई ही कि चला नहीं चटकीला तोहरे टोना लगाए। आवत ही नाई रहन बहिनी, जबरदस्ती लइके आई भतार काटी। हम जात हई भाग जाब, ललका यही मजा लिए, जैसे करनी वैसे भरनी। हाँ? No, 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 no. अरे हो देखा, वह फुलगेना आवती है। अरे फुलगेना बहिनी, कहाँ जाती है? जात हई मिर्चा तूरे। हाँ, हाँ, जा तूरी लावा बहिनी, अब तो चूल्हा चौका के झंझट हइये नाई ना। नाई, अब हमार भौजी खाना वाना बनावत ही। हाँ, तो अब तो मोटाबे करबू, भौजाई के हाथे के बना बनावा खाबू तो। जा ललका काकी, तू जस बाटी। नाई, नाई, सही तो कहत ही बा ललकी। अबले रहा बहिनी, तुहका घरहिउ करे के परत रहा, बहरहो जाए के परत रहा, घास पात काटे। आ अब बात घास पात काट के ले अउबू बहिरे से, घरे अउबू, कम से कम दुइ कवर बना बनावा खाए के तो पउबू। हाँ, ना बना के दइहैं त कहाँ जइहैं? वही ताई हमार भैया बियहवै किहिन ही। जा फुलगेना बहिनी, बहिनी तोहार माई नाई देखाती यही सैती। अरे जीजी, जब से पतोहिया आए बा तब से वह निखरबै नाई करती त का देखबू? नाही काकी, हमरे माई के तबीयत खराब रही, एकरे मारे नाई निखरती रही। का भा रहा बहिनी तोहरे माई का? यही बियाह में भागा दौड़ी ज्यादा कई देहे रहिन, वही से बीमार होइ गई हूँ। अच्छा, अच्छा, हाँ बहिनी, माँ बहुत भागा दौड़ी तो परिन जात है। अच्छा बहिनी, हम जान ही नाई पाएन, कहिया तोहरे भौजी पठौनिया आई ही? जा बड़की अम्मा, पठौनिया तो कहिया न आई, अब की तो तीसरी दाईं आवती हैं। अरे मोरी बहिनी, तीन दाईं नौनी पठौनी होइ गए तोहरे भौजी के। और का बड़की अम्मा? आ जा रे जा, एक महीना में तीन दाईं नौनी पठौनी। हाँ बड़की जीजी, देखत तो वहा, एक तो वैसे इतना महंग पेट्रोल बा, अन्ना से पेट्रोल फूकी सब जने। आई हाँ बहिनी, आए रही तो एक महीना रहाई देहे होतिन, वही लागे एक महीना बाद विदा विदाई करतिन, तो वहूँ अगर महीना रहतिन, तो वही लागे हियाँ लइके अउतिन। अरे बड़की जीजी सही कहती है, हमहू की रोज रोज का नौनी पठौनी नीक नाई लागत। आज आन के लावा, तब के बिहान विदा करा, तब के फिर परसों जा आन के लावे। चला बहिनी, आवे जाए दिया, तब के अपने सबकी नाई होई जइहे, तो वैसे न रोजी होए नैहरे जाए का। हाँ जीजी सही कहती है। अच्छा बड़की अम्मा, जात है हम मिर्चवा तूरे। हाँ जा बहिनी जा, जा। मुला फुलगेना बहिनी मिठाइया नाई खवायो अपने भौजी के पठौनिया के। जा बड़की अम्मा, कहियो अउबे नाई की हमरे घर त का खवाई। अच्छा जा मिर्चा तूरी आवा, अब अब्बे संझा के लौटबू तब्बे हम आउब तोहरे घरे। हाँ अपने माई से बताए दियो बहिनी, अब्बे आउब त मिठाई खवायो। ठीक है बड़की अम्मा, जात है हम मिर्चा तूरे, हमें देर होत बिया, अब्बे संझा का आयो। हाँ हाँ जा बहिनी जा, जा, जा। मटका, इनका बहुत लला लला जीभ करत है। खाली वह हाथ भर के जीभ बा तोहरे मटका। 24 घंटा वही खाए में दिमाग लगाए रहो। तालीम नाय मन के लागत तोहरे सब जनी के। अरे चुपी मारे रहा बनवारी के माई, का फाय फाय भूकती है। उनके सबका करे के बा, जब मन कहे तब करिहैं। अरे चैतू के माई, तू जानतू नाय, अगर हम ना बोलब ना तो इन्हन एक्को काम ना करिहैं। ऐसे बैठी रहिहैं खटिया बिछाए। देखत तो वहाँ बहिनी, 5 बजे के टेम होत बा, 5 बजे के। आ इनके सब जनी दुपहरिया से बैठी यहाँ बतकही करे। आ वही खटिया छोड़े के नाय मन कहत बा। अरे बनवारी के माई, तोहरे तो कम से कम निखरी आई है बहरवा। अब हमार पतोहिया तो 24 घंटा वही कोठरिया में लदी रहत। जब एकदम संझा होइ जाए, झुलफुल तब वही लागे निखरे, तब बर्तन मांजे, बहारे, सैंते, तब आधी रात ले खाना बनाए। देख देख बहिनी, हमरे पित्त कोपिन चढ़त है। ये मना कहत है भतार काटी क एक्को करम न बाकी लगाई। मुला बहिनी, अब्बा एक्को गारी हम दइ दी, तो हमका पचासन गारी दियत है। यही डर के मारे हम ओका कहियो गरियउबे नाई करित, बोलबे नाई करित बहिनी, जवन मन कहे तवन करे। के चले बहिनी एक गारी के बदले 72 गारी सुने। बड़की जीजी हो, ए बड़की जीजी। अरे मोरी बहिनी, ई तो जैसे दखिनाही हुए। हाँ जीजी, हाँ, हमहू कैसे आवाजिया लागी है। कवन आफत आइ गई दादा, मार दौरी चली आवत बिया। अरे हे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, जल्दी चला। आह, आह, अरे मोरी मैया हो, अरे जात है। हाँ, का कहत है रे दखिनाही? बड़ौलवा भूतवा खाइ लियत है। हाँ बड़की जिज्जी, अबहीं हम ओही वरिया से आवत हई। एकदम तीन चार बड़ई घुसराए है तोहरे भुट्टा खेतवा। आहि रे मोरी मइया, अब का हो? बैठी रहा भतार काटा मटका, बैठी रहा, बैठी रहा मंडली बटुअरी। एतना दिन से रखावत रखावत आखिर में तू नासै कराइ दी। रोज हमरे बनवरिया जात रहा रखावे रोज। अब आज बजारे कार चली गवा, ये मटका फुकवाइ के धइ दी। आ जाए लाग त कहि के गवा हा कि खेते चली जाए, भुट्टा रखाए ना, भुट्टा नास होइ जाए। मुला ई मटकी गई ना, चार जनी के लइके बैठी बा पंचायती करे। अरे बूढ़ा, का चिल्लाती है? का हम जानी यही लागे फाट परी है बड़इलवा? नहीं मटका, तोहार इंतजार करी है कि अब मटका आवे तब हम बहिरियाई। अरे दुलहिन, जैसे यहाँ बैठ के बतलाती है वैसे जाए वहीं बैठा तू, कम से कम नुकसान तो न भवा हुअत है। अरे तो बहिनी, चार जनी बहिनी दीदी से जौन बतलाए मजा बा, उ खेती रखावे में बा? हे बड़की दीदी, जल्दी चला डंडा वंडा लइके ना, अबे जौन बचा बा उहो खाइ लेई। चला हो बड़की दीदी, चलत हई हमहू घास छोले, चला देखी त केतना बड़इला आए। हाँ चल ललकी, चल देखी त। आग लागल जाए, ई बड़इलवे दहिजरा पुतवे मारे यहाँ अत्ति कइ दिहे। दुपहरिया में बैठा भारू कइ दिया। देखियो मटका, देखियो ना चूंटी दबाए जाए। अरे बड़की जीजी, तिनची जल्दी चल तू, बूढ़ा मारे आफत की है यहाँ। ये बुढ़ंचा तो और जीव खाइ लेती है। आहि रे मोरी मइया, ई तो हमार कुल भुट्टवै नास होइ गा। जा बड़की जीजी, तबहिने जब हम गएन त एतना नाई नुकसान भर। आहि रे मोरी मइया, सब सत्यानाश होइ गा बड़की जीजी, तोहार भुट्टवा। आ जरे जाए बहिनी, हमरे झिनकुआ के बप्पा अइहैं देखिहैं तब तो हमार भदरा उतार देइहैं। आग लागे जाए बहिनी, नहके हम दुपहरिया में आराम करे लागे। का जानी बहिनी, एकयो खेतवा के नास कइ दिहे हैं कि बचा बा? कौने एकयो खेतवा के बड़की जीजी? अरे बहिनी, वही वरिया पछवा एक खेत और बा। चलो फिर देखा बड़की जीजी, देखा उ बचा बा कि उहो गवा काम से। आवा चली बहिनी देखी त। अरे बहिनी, हमक त एकदम सोझे सोझ बचा बा, यक्कौ नाई खाए बा। चला बड़की जीजी, कम से कम हमक त बची गवा बा। अरे का कहती है दखिनहा बहिनी, अबहीं तो तिनची हमरे जीव मा जीव भव। अरे बड़की जीजी, बड़ी लंबी लंबी बाली पारी बाटे तोहरे भुट्टवा। अरे का जानी बहिनी, दाना वाना पारा बा कि खाली बलिया लंबी लंबी देखाती। अरे बड़की जीजी, देख लिया निकुअलि के। अरे दखिनाही, ई त बड़ा नीक नीक दाना परा बा। हाँ, त हो बड़की जीजी। अरे बड़की जीजी, त देखे लालची लागत बा। कहो बड़की जीजी, हमरे सबका खवाए दिहु कहियो भुट्टवा भूज के। आय बहिनी, कहियो काहे, चला यही लागे भूज के खवाए दे। अरे बड़की जीजी, आज खवाए देतू तब तो मजा आइ जात। अच्छा जा जल्दी पाती वाती बटोर के लइके आओ महुआ तरा से, ला यही बार के भूजा जा। ठीक बा बड़की जीजी, तू तूरा भुट्टवा, हम जात है भर से बटोर के लाओ। ले ललकी, ले, ले, पकड़, पकड़, धर, ले। तूरा बड़की जीजी और तूरा। ले, ले, दू ठो और ले। अरे बड़की जीजी, राम धे बह मीठ भुट्टा बा तोहरे के हमार। अरे तो बहिनी देसिया भुट्टा बोआए है, देसिया। जानत है रे दखिनाही, पिछली दइया हाइब्रिडवा बोआए रहन, किंचो मीठा ही नाई लागत रहा। एक मारा झिनकुआ के बप्पा से हम कहि दिहन है कि ये खेतन पूरा देसिया बोआया, जौने खान मजा मिले। अरे बड़की जीजी, बहुत दिन होइ गए रहा देसिया भुट्टा खाइन के नाई पाए रहे। राम धे एतना मिठात बा जैसे एकदम एमा चीनी मिलाई। अच्छा बड़की जीजी, हमरे सब तो चबाइन लिया थे, मुला हमरे गेदहरवन ताई दे दिया किया के बाली। जीजी, हमें ज्यादा नाई चाही, बस चार ठो हमरे गेदहरन का दे दी, एक ठो हमरे बूढ़ा का, एक ठो हमरे बुढ़ऊ का, एक ठो हमरे कलुआ के बप्पा का, आ एक ठो हमरी ताई। एतने हमें दे दिहु बड़की जीजी, एतने में होई जाए। अरे काहे ना ललका दखिनहा बहिनी, लाई लिहु। आखिर आज हम बोए है तो तोहरे सब जनी खा, अब बिहान तोहरे होए तो हमें खवाई। हाँ, हाँ, और का बड़की जीजी, खवाओ तो हइये। मटका गदई है, तू हियाँ भुट्टवा रखावे आए हो कि और नास कराव? देखत यहाँ बहिनी, ये भुट्टा रखावती है। इन्हें ऐसा सिरजइया मनई मिल जाए बहिनी ना, तो खेती बाड़ी घर दुआर कुल बिकाए जाए। हाँ? साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। साजन मेरा सरजू पार है, मिलने को दिल बेकरार है। आही रे मोरी मैया, अरे ये देख तो रे दखिनाही ललकी, अरे एतना बड़ा बड़ा तरबूज। अरे हाँ तो बड़की जिज्जी, ई तो इकट्ठा गांजा बा तोरी तोरी। अरे मोरी मैया, ये हरिया देखो रे ललकी, ये हरिया, ये हरिया तो और बड़ा बड़ा बा। अरे बड़की जिज्जी, एतना ढेर तरबूज तो जिंदगी में हम पहली बार देखत हई। अरे बहिनी, मजा आइ गे, मजा। एतनी दूर से आवत आवत भूखी पियासी लाग गई रही हमरे। चला बैठ बैठ यह तरबूज खावा जाए। अरे बड़की जिज्जी, खेतवा के कई हुए? अरे दखिनहा भतरा काटो, आम खाबू कि पहिले गुठुलिया गिने लगबू? ए नहीं तो। चांस मिला बा त इनाय कि लाभ उठावे। चली यहाँ जांच पड़ताल करे, सीआईडी भई है भतरा काटो सीआईडी। है हुए जेकर हुए खेतवा फेतवा, हमसे कौन मतलब बा? हाँ, नहीं तो। अरे बड़की जीजी, का इतना गुस्साइ गई? हम तो खाली पूछबे त किहन है। अरे बहिनी, हमहू का नाय पता बा केकै खेत हुए केकै ना। बस तरबुजवा मिल गा, बात खतम। हाँ बड़की जीजी, चला खावा जाए बैठी बैठी मजे से, दुनिया जाए भाड़ में। हाँ रे ललकी, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे ललकी, बहुतै मीठ तरबूज बा, बहुतै मीठ। अरे हाँ बड़की जीजी, सही कहती है, ई तो चीनी से ज्यादा मीठ बा। अरे बड़की जीजी, रसे से एकदम भरा बा तरबूजवा, एकदम मजा आइगा खाए के मजा। हाँ रे दखिनाही, हाँ सही मजा आइगे। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, खीरा मा मजा न ककड़ी मा मजा। अरे खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नाही मजा खरबूजा मा। खीरा मा मजा न ककड़ी मा मजा, नाही मजा खरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा खरबूजा मा। अरे खाइला हो जीजी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। बड़ा मजा तरबूजा मा, बड़ा मजा तरबूजा मा। अरे खाइला हो बहिनी ताजा ताजा, बड़ा मजा तरबूजा मा। अच्छा, अच्छा भौजी लोग, चोरी चोरी तरबूज खाए जात बा। अरे मोरी बहिनी, अरे अनंत भतरा काटिन कहाँ से आइ गई दादा? अरे हाँ बड़की जीजी, कैसे देख लिही अपने सबका इनके सब जनी। अरे ललका जीजी, अब तो भई जहमत। अरे अब तो इनके सब जनी जाति जनाई देइहैं, जाति, गौवा भर में ढिंढोरा पीट देइहैं। हो देखा, हमरे सबसे नाय बताई, अपना तीनों जनी हियाँ तरबूज बैठी बैठी काटतिया। हाँ देखा कितनी चतुरिया है, एक्को दाई नाय बताई। चलो दीदी, चलो अपने सब बताए दिया जाए, जेकर तरबुजवा हुए। अब्बे आवे जौने दू दू छक्का लगावे तीनों जनी। अरे मेरी मैया रे। अरे नाही गुठला बहिनी, ऐसा ना करियो। नाही नाही, हम तो चुगली करब। काहे ना हमका बलाई तरबूज खाए ताई, अकेले अकेले बैठ के खाती है। अरे गुठला बहिनी, नाय हमरे ध्यान भवा, गलती होई गई हमसे। अरे गुठला बहिनी, नाराज ना हुआ, हमरे सबका नाय पता रहा कि ये तरबूज खेत बा। हाँ, तो बतावा कैसे तोहरे सब जनी से बतावा जाए। अच्छा बहिनी, अब मुँह फुलाए ना खड़ी रहा तीनों जनी, आवा बैठा। और लिया तोहरे सब जनी तरबुजवा खा। का कहत है रे दीदी, मानी जाई? अरे काहे ना मनबू भतारा काटो, फ्री में तरबूज खाए के मिलत बा, चला बैठ के खा। चुगली उगली गई भाड़ में, चला तरबूज खावा जाए बैठ के। ठीक बा बड़की भौजी, ना जाब बतावे। लावा दिया फिर भौजी, लावा दिया, हमरा सब खाई। लिया, खात जा बहिनी, खात जा। अरे भौजी, बहु मीठ और बहु सुंदर तरबूज बाय। अच्छा, खा लिया हाली हाली, खाए खाए भाग चलत जा। ना जेकर खेत हुए अगर आएगा ना, तो भदरा उतर जाए सब जनी के। अरे ललका जीजी, गजब सूंघत सूंघत पहुंची गई भतार काटिन इनके सब जनी। अरे दखिनाही त का करबी, अपनन सबके चौकीदारिन तो लागी रहत ही इनके सब जनी। चली आए हुई लखत लखत पिछावे पिछावे। हाँ ललका जीजी सही कहती है। अरे नंदी हुए कि चपरही हुए भतरा काटिन। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया, हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। अरे सासु खाई आलू, जेठानी खाई भाटा। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। ननदी खाई लौकी, हाय दैया दैया। हाय दैया दैया हो, हाय दैया दैया। ननद मोरी लुटनी, हाय दैया दैया। अरे रे मोरी मैया हो रे मोरे बापा हो। अरे ई कौने कौने के घर के हुए भतरा काटिन, हमार कुल तरबुजवा खाए लियती हैं। अरे बड़की जीजी, अब का हुआ? आग ही लागे जाए, यही का मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाए लिए जाए। अरे बाप रे बाप, तब ना तो अब बन। आग ही लागे जाए, यही का मारा कहती रहन है कि हाली हाली सब जनी खाए लिए जाए। मुला तोहरे सब जनी तो बात कहीं छांटे बैठी रहे। कौने घर का हुआ रे भतरा काटियो? कौने कौने घर का हुआ? बताओ जल्दी। अरे मोरी मैया हो, ई चुरकाही बुढ़िया तो जैसे बड़ी खतरनाक ही बा। अरे बहिनी, बुढ़िया पूछती बा केकरे केकरे घर के हो। अब्बा अगर जान जाए कि एक्के घर के हुए, तब तो बेहोश हो जाए बुढ़िया, बेहोश। चला थई मूड़ी लटका लिया, डरे बुढ़िया चीन्ही ना पाओ। अरे हिया ई तो जैसे बनवरिया के दुल्हनिया हो। कहो दीनानाथ के माई, तू ही हुआ? अरे बड़ी बहिनी, ई बुढ़िया तो हमरे बुढ़ऊ के नौवा लैले गरियावे लाग। मटका हम तुमका नीक के चिन्हत है, तू बनवरिया के दुल्हनिया हुआ, तू दीनानाथ। मटक्का, तोहरे मस्करी सूझी बा? एक तो हमार एतना नुकसान कइ दिहू सब जनी, ऊपर से ठिठोली करती है हमसे। अरे अम्मा, का तू हमार सढ़ुआइन लागत हो, तूसे मजाक करब? हाँ, नहीं। ए, तुम तो कहीं हो अँखिया से देखान ना तोहरे सबका। का था, चुप्पे मारे रहो मटक्का, एतना नुकसान हमार किहे है ना, हमार देहिया बरत बाटे, खूने खौलत बा हमार। ला, जेतना तरबूज हमार खाए हो, ला पैसा निकाला सब जनी, जल्दी दिया, जल्दी। अरे बूढ़ा, का हमरे सब पैसा लइके टहरत है पन्निया में, पैसा दे दे तुहका? त का हुआँ फिर तरबूज खाए के मिला था? जा घर से पैसा लइके आवा, ते तरबूज खाए हो तो पैसा लइके तब छोड़ तोहे सब जनी। अरे बड़की जीजी, अब का हो? लागत बा बहिनी हमहिन के कौनो दिमाग लगावे पड़ी, नहीं बुढ़िया जल्दी से जाए नहीं। अरे हे बूढ़ा हे! का बा मटका, अब का बा? अरे बूढ़ा रिसिया ना, हम ई कहत हई कि हमार बूढ़ा घरा बैठी है वहीं बहरवा। त जा वनही से रुपया मांग लावा, जे तरबूज हमरे सब खाए है वतने के। मटका, हमका उल्लू बनावती है, हाँ? अबे हम जाई, आ तहार बूढ़ा पैसा ना दिए त? अरे बूढ़ा कैसे ना देइहैं, आखिर वनही त हमरे सबका पठाइन ही। कहीं पैसा नाहीं ना छुट्टा, जा वहीं खाए ले तरबूज लेके एक एक ठो। हाँ, सही कहती है बड़की जीजी, हमरे बूढ़ा पठाइन हमरे सब। अब बूढ़ा तोहरे विश्वास न हुए तो जा तू पैसा मांग लावा बूढ़ा से, हमरे सब यही है। हाँ, हाँ, और का, हमरे सबके ऊपर भरोसा न हुए तो जा हमरे बूढ़ा से पूछ आवा और पैसा ले आवा वैसे। ठीक बा, जात है, मुला अगर बात गलत निखरी तो इहे जान लिहू कि का गउँवा छोड़ के चली ना जाबू तोहरे सब जनी। हियर हियर तोहरे सब जनी कुटाई करब, हियर हियर। अरे जा तू बूढ़ा भतार काटो जल्दी, दुनिया में केहू पैदा ना भवा कि हमार कुटाई करे। अब जात है, जात है, यही लागे पूछ के आउब तोहरे बूढ़ा। हाँ तो जा तू काहे ना बूढ़ा, जा, जा। अब तोहरे बूढ़ा के बलाए के लेके आ। हाँ तो जा ना, जा बूढ़ा के बलाए लाओ, बूढ़ा के बलाए लाओ, वनहु के बूढ़ा के बलाए लाओ, अब बूढ़ा के बूढ़ा के बलाए लाओ, मन कहे। हम तो कहत है याजी, पाजी, परपाजी, नरपाजी, जेतना जनी हुआ थी सबका बलाए आओ। जा जल्दी जा, जा। हाँ, हाँ, जात है, यही लागे जात है। बूढ़ा भतारा काटो, खपड़ी चाटे लिही एतने देरी में। अरे बड़की जीजी गए बुढ़िया, अब खा हाली हाली तरबूज और भागा हियाँ। अरे ललकी, गजब उल्लू बनायन बुढ़िया का। हाँ बड़की जीजी, गजब दिमाग लगा। अरे बड़की जीजी, भागा हो, भागा, भागा, तोहरे पिछवा बड़ैला आइ बा। अरे कहाँ रे ललकी, कहाँ? अरे बाबा, बड़की जीजी, बाबा, तोहरे पिछवा। अरे ये ललका जीजी हे, तोहरे बगलिया बड़ैल खड़ा बा। हाँ, हमरे बगलिया खड़ा बा। अरे मेरे भैया, अरे दादा, भागा, भागा। अरे मेरे भैया, अरे पप्पा, अरे बचावा क्या? अरे भागा बड़की जीजी, भागा, भागा नहीं तो गए काम से। अरे दखिनहा भौजी, तू भागा। अरे तोहरे लगा बड़ैल आइ गवा बा। अरे बड़े भैया, अरे पप्पा, अरे भागा, भागा। अरे भागा, भागा, बड़ैल आइ गवा बा। अरे बड़ी भैया हो, लागत बा कुल तरबुजवा निखार ले हैया काटा, जेतना खाए रहे। हट, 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 छुट, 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 हट, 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 छुट, छुट, छुट। अरे बड़की जीजी, वका ना भगावा, अपना भागा हाली। ना बे मुहा वहाँ पकड़ के तहार चीर ले, जब छुट छुट करती है, अब फुच फुच करे लगबू। हाँ? आहि राम हो, आग लाग गई से तरबूज। आज के बाद कहियो ना आओ जन के सब जन के पीछे। अरे बड़ी भैया हो। हाँ? का हो हमार फुलझड़ी, कैसन मुहा लटकाए बैठी है? अरे बाप रे, ये तो जवन मेर घूरत यहाँ दादा, जैसन लागत बा खाई लीहैं। काव कही भैया, मनसेधुअन के देखते मेहररुअन के नखड़ा शुरू होइ जात है। बले नाई रहन भैया, त नीके सुके करत खात रहिन यही घर मा, अम्मा या भौजी के साथे। जब से आए है भैया, तब से रोज मुँह फुलौवली। काव भा रे दखिनाही, अम्मा कुछ कहिन ही का? देखा तहा भैया, हम नाई रहन, तो का हमार माई नाई बोलती रही ही? लेकिन तब सहि लेती रही। तो जब से हम आए हई, तब से एक्कौ जबान हमार माई बोली दे, बस मुँह फुलाए के बैठी जइहें। अच्छा ठीक बा महारानी, ना बोलबू तो ना बोला। चला कुछ बनाए बनाए हुआ तो दिया, खाई, हमरे भूख लाग बा। हम कुछ बनाए बनाए नाई है, न बनौबे करब। ये हमहीं नाई है यही घर में अकेले। सैया हमरे ना बैनामा नाई लिखाए उठी बाय कि 12 मासी हमहिन बनाई खवाई कुल घरन का। कहियो नाई ना कि हमने एक छुट्टी मिली जाए, चली खबवो बनाई खवाई कुल घरन का, मंजबो सैंतबो करी, तब के बूढ़ा लेके जाए खेतवा निरवावे। अरे चमेलिया के माई, कहिया बैठी है? तब कहाँ बैठी? तोहरे खपड़िया पर। या दादा रे दादा, ई कवन भाषा या भैया? लागत बा फिर आज माई से झगड़ा भई बा का? हुआँ 1 घंटा से नहाई के हम खड़ा है और चिल्लात है कि तौलियावा लाओ, तौलियावा लाओ, और तू हियाँ बैठी है। हाँ। का तोहार तौलियावा हम पहिर के बैठी है? सरिया तो टांगे रहन तोहरे खपड़िया के लगा। पाया नाई? अरे पाए हई फूलमती, तू तो अन्ना से आग बबूला भई हई। अच्छा उठू, जा तेलवा ला आओ तो कटोरियावा मा लगा ली तीन मुड़ा उड़ावा मा, तो फिर वही लागे नाश्ता वास्ता करी। आ हे चमेलिया के माई, हमार बहुत जोर से खीर खाए के मन कहत बा। तो जा हाली से दूध उध गार के लाओ, खीरिया बनाओ तो। से दूध। दूध वूध गारे ना जाब, ना हम कोयरे पाती लावे जाब, ना गोबरे बहावे जाब। जेके मन कहे ते करे जाए के। चली दिन भर यहर वहर डब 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 कई के घास काट के लाई दू दू बोझ, तोके वका मशीनी में बाली, कुल गोरुन का खवाई, पानी पियाई, 10-12 खेप ले गोबर हुअत है, अकेले कुल गोबर बहाई। और न तोहरे माई का कमाई रहत है, कुल कई के छुट्टी पाब तो तोहर माई लइ जात ही धान निरवावे, वही घामे में। बहुत अत्ती होई गए बा यही घर में, कि तो गोबरे पानी करब, कि तो खेतवे निरवाउब। अरे बस का नाई ना। का रे दखिनाही, उठबी कि ना उठबी? नाश्ता पानी मिले कि बैठी रहबू ऐसे गलुक्का फुलाई? अरे तो का होइगा, अपने खेते काम करती हा तो? का अम्मा या भौजी नाय करतीन? मार मरी जाती हा। चूल्हा चौका कई ओसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। गोबर पानी कई ओसरी लगावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। हो अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। आय अपने माई का तनी समझावा पिया, रारी जिनी मचावा पिया नाय। जब से आए हई गौने, तब से हमहिन चूल्हा सम्हारे हई। बस बहुत होइगा, अब हम चूल्हा चौका के डाँड़े जाब ना, अब हमहू करब आराम। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बिस्तर पे चाही, चाहे तू दया तोहर माई। चाहे बहिनी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। चाहे भौजी से अपने बनवावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। ए पिया बूढ़ा का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। हो अपने भौजी का तनी समझावल करा, रारी जिनी मचावल करा नाय। हमर देहिया मा आगी ना लगावल करा, जाई के समझावल करा नाय। अरे मोरी मैया, ई कवन ड्रामा हुअत बा दादा हमरे घरा? देखा, आई गई, आई गई घुमंडा उमंडा मार के। का रे दखिनाही, ललकी, कवनी महादैया हियाँ बहरवा लगाए ह तोन्हन? चल तू ना खबवा बवा परस के दिया सबका, सब खाए। केस खाबे और केस पानी? हम खाब अब नाय बनाए है। अरे मोरी मैया, 2 बिस्सा खेत हमरे सब निराई के चला आयन, आ तू अबही खाब नाय बनाई भयू? तब बनाई ले हो तू मोटका। का करे चली गई हू? का रे दखिनाही, जब हम खेत निरावे गए रहन, तो कैसे खबवा बनैली, हैं? काहे नाय बनाए रे दखिनाही खबवा तैं? ए बूढ़ा, रोजे रोज हमरे नाव सट्टा नाय लिख उठाबा कि हमहिन बनाई। खाबा बनवावा, तोके खेतवा निरवावा हमसे यही घामे में लइ जाए के। अच्छा, मार कुम्हिलाए गयू तू, दू रोज गयू निरावे। जा बहिनी, अब की गलाई सर छोड़वाई नाय पाए रहन, दुनियन खर जामी गवा बा खेते में। आखिर ना निराए जाए जल्दी, तो एक्को धान हुमसे वहमा से। इनके सब जनी मरी जाती हैं। एक एक पहटा निराई का आवत हिन, मारे हैं हमका खरीद लेहे हैं जैसे। ए मम्मी, मम्मी, का आए रे कलुआ? ए मम्मी, दुधार आए है, कहत है जा दुधवा ले आवा। दुधार ना फुदहार, जा कह दिया भैंसी नाय लागी बाटे, आज दूध दूध ना दे जाए। ठीक बा मम्मी, जात है बताए दियब। का रे ललकी, काहे नाय भैंसिया तैं लगाए? कैसे भैंसी? हमरे नाव लिखा बा कि हमहिन भैंसिया गारी? कोयर पाती हम करी, गोबर पानी हम करी, दूध माठा घिउ खाई कुल घरे। जे कटोरा कटोरा भर के खात है दही, वका काहे नाय कहतू गारी लावे? जानत हई बहिनी, ई ललकी भतार काटी हमहिन का कहत बा। का रे माने तू दूध गारा त केउ खाई ना, अकेले तू ही खाई लिया। एका त हम नाय कहत हई बूढ़ा। तब तोहार कौन मतलब बा ललका? अरे जैसे खाए में सब आगे हैं वैसे करयू में आगे रहें। का हमहिन घासी पाती लावे के ताई हई, और केउ नाय लाए सकत? हमहिन 12-12 खेप गोबर बहाई, और केउ नाय बहाए वाला बा? बहुत होई गवा, हमहू बहुत गोबर पानी किहन, अब हम गोबर पानी करब वरब ना। अरे दुई जनी तो चली जात हू, बैठी जात हू खेते में खुरपी लेहे, और जैसे वह धान निरावा, आवत बना बनावा पाए जा, गुचकाए लिया और पर जा खटिया पे। हाँ, अब हमरे सब घर के कुल टहल के छुट्टी पाई, तब बलाई के लेके जात हू खेत निरवावे। बस बहुत होइगा बूढ़ा, कि तो घरहिन के टहलिया करब, कि तो खेतवई जाब। हाँ, आज जवन फैसला होए के होए, होई जाए। रोज रोज के नौटंकी नीक नाय लागत हमका। नानियो, बड़ी आए है उ नौटंकी वाली। हम करत हई रे, दखिनाही भतार काटी, हम नौटंकी करत हई कि तैं करत हई? ए तहार माई सिखाई के पठाए हैं? हया दीन के नानी। ए बूढ़ा, हमका जवन कहे क होए तवन कहियो। हमरे बाबू के कुछ कहियो, त एक्कौ करम तोहार बाकी ना लगाउब, एका जान लिहु, हाँ। अरे मोरी मैया, एका देखा घुघुट्टा ही गए, हमार करम देखे ई, हमार करम देखे। रे उछिन्नी गाड़े, आउ लखत है मुहा बाए, देखत हा, देखा ही है, तोहर नानी केस बाजती है हमसे। तुहका हैया पकड़े, तोहरे सामने बाजत बा हमसे, तोहरे बोली नाई फूटत बा कि मिनहा करा अपने नानी का। अरे अम्मा, छुआड़ू, छुआड़ू माई, छुआड़ू बरवा। चढ़ावा खपड़ी पे चढ़ावा माई का अपने। अघाबा कहिया, अघाबा। ए माई, हमरे तो कुछ समझाई में ना आवत बा, केका बोली, केका ना बोली। ओका बोलब त ऊ मुँह फुलाई ले, आ तुहका बोलब त तू रिसियाई जाबू। हो देखा, मने तुहका अपने मेहररुआ का ज्यादा फिकिर भई बाय। महतरिया के कौनो बैलू नाई बाय। का चाहत हो बूढ़ा? का डंडा ले ले खूंदे हमरे सबका? तब तोहरे करेजवा में ठंडक पहुँचे। रे मोरी मैया, हे भगवान, ई दिन देखे के पहिले हमरे ऊपर काहे ना बज्जर परि गवा? से टपर टपर बोलत बिया तोरन सामने हमका, अ तै सुनत है गुटुर गुटुर। अरे त काव करी माई, चली मारी पीटी एका, वो तो अब चार मनई हँसिहैं। वाह रे लल्ला, वाह वाह, बड़ा चारि मनई के तोहरे फिकिरी बाय, महतारी के फिकिरी नाई ना। अरे अम्मा चुप रह तू, अब्बे हम कही थी ना, अब्बे गारी दे भैंसिया। भिनौखवा से ठनुआ ठाने बैठी बा, अबले कहाँ रहा है नाना? ए अम्मा, हम का जानी है रिसियाई के बैठी हैं, करबै ना करिहैं। एक मारा हम जल्दी से आई थी ना, हमें परदेसवा भले बाय। दुई कवर बनाए खाए लियत रहन, अपन ड्यूटी देखत रहन। देश भर के नौटंकी तो नाई होती रही। हाँ, हाँ, तू तो निखार लिया थ्या, तहार तो मजा ही बाटे। पुना जा परदेस में मौज करा, आ तहार माई हमका चिचुअरे यहीं। करे हम डाइन वाइन होई गए हई, तहका चिचुअरी थी। तनी शिकायत तू करती है हमरे बेटउआ से, कवन दुख देहे हई तुहका? तू खाए के नाय पउतू कि तू पहिरे के नाय पउतू, कवन दुख देहे हई तुहका? अच्छा अम्मा, चल छोड़, हटाओ, खतम कर यही बात। समझावत है अम्मा। ए माई, चुप रहो, रहाई दे अब। चल बैठ, अबे हम समझावत है इनके सबका। करे कवन डरामा करत हा कुल मिला? सबके घरे झगड़ा हुअत है, लेकिन हमरे घरे के तरे तरे। मारे यहाँ दिनों रात कचरबा नाधी देहे यहाँ सब जनी। हमका तो कुछ कहे ना झिनकुआ के बप्पा, एका बताए दियत है। मटका तुही तो सगरव काले है, फिर तू अंगार बोले। कौन काल है हमें बतावा तो? काल तो हइये है मटकाऊ, तोहरी जाति कचरबा हुअत है घरे में। ए झिनकुआ के बप्पा, सक्का जबान बोल्या ना, नाहीं भलमनसी बिगड़िन जाए, एका जान लिहा। मटकाऊ, हमका धमकी देबू? बे मारब एक के घूसा खींच के नकुनवे तोहार पचक जाए। अरे या भैया, नहीं, नहीं, नहीं। ए, नहीं भैया, मारा ना भौजी का। तू सब चुप रहा, अब्बे देखा इनके मटकाऊ का आज हम दुरुस्त कइ दी थी। अरे मोरी मैया हो, मोरे बप्पा हो। ए भैया, बस हाथ ना उठाया भौजी के ऊपर। बड़ा भौजी का मुहाता है। हाँ? ए बड़का भैया, ई तू काव करत हया? बस हमरे सबके सामने भौजी के ऊपर हाथ ना उठाया। बड़ा भौजी के ऊपर प्यार उमड़त बा। चुप मारे खड़ा रहे, नहीं तो मारब तोहरे नकुनवा पचनी होई जाए। जाने कि नहीं? हाँ? पावे दिया मटकाऊ का दुई चार हाथ। बहुत ज्यादा चर्बी आई गए हैं मटकाऊ। देख जाती घर में झगड़ा हुअत है। का हमार मुँह लखात है? जाता ना अपने भौजी के बचावा। बताओ मटकी बताओ, फोड़ दी गलुक्का तुअर। उनसे कही थी मटकाऊ से कि कहियो कहियो खाना वाना तय बनाई लिया कर। फिर दखिनाहियो का जीव हुए। देखी थी रोजे उ बेचारी अकेले मांजे सैते और कुल घरन के बनावे खवावे। कई जीव ना अकुलात मटकाऊ। खाई लिया थू दुई थरिया और चली जात हू चार जनी बहिनी दीदी के लगे बैठ के बतलात हू फसर फसर। अच्छा, हम बतलाई थी चार जनी से और खेतवा तहार दीदी निरावती हैं। मटका अब्बे उल्टा बोलबू ना, अब्बे देब दुई चार हाथ तुहका। अरे रहाई दे रे बनवरिया, रहाई दे। हम समझ गएन, समझ गएन इन्हन का कैसे बैठावे के बा। ऐसा ना ठीक है, वसरी लगावे के परे वसरी। कान खोल खोल सुन लिया सब जनी। एक हफ्ता दखिनाही खाब बनाए, एक हफ्ता ललकी बनाए, एक हफ्ता मटकाऊ बनइहैं। हाँ बूढ़ा, यह कमवा पहिले न कह दिए होते तो का करे झगड़वे हुअत। और हाँ, एक हफ्ता गोबर पानी कोयर पाती ललकऊ करिहैं, दूसरे हफ्ता में दखिनाहऊ करिहैं, तीसरे हफ्ता में मटकऊ करिहैं। हाँ बूढ़ा, खेती बारी सम्हारी अकेले तू। मटकऊ, एन हैमस मत सब जनी मरी जाती है। मटकऊ, माई इतनी बुढ़ाई गई हैं, खेती बारी करिहैं। ए, माई का आराम करे के उमर ब्या बड़की भौजी कि काम करे का? माई कुछ ना करिहैं, माई खटिया बैठी रहिहैं और सबका बतइहैं का करे बा, का ना। ये बूढ़ा खटिया बैठ के मलिकाई देखइहैं, के धनवा वनवा निराए। अरे मटकाऊ, एक हफ्ता तू निरौबू, एक हफ्ता दखिनाहौ निरइहैं। एक हफ्ता ललकौ निरइहैं। रे मोरी मैया, ई बुढ़िया तो बड़ी चालू निखरी। घुमाए फिराए के कुली कमवा करे के परे। Oh, no, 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 no. जा जिज्जी, मारी एकदम रंग दिहु हमका। हो देखा, अरे दखिनाहा, पहिले हमका देखा, देखा थे कैसे ललकी लगाई देहे बा। अरे तो जिज्जी, तू भुजैथिन ना हुआ? अरे जिज्जी, बिटिया के बियाह करती है, बार बार ऐसा मौका थोड़ा मिले। हाँ, आज कुल कसर निकाल लेबू नानी। और का जिज्जी? ए बड़की दीदी, जब ललका दीदी बूढ़ा का नाई छोड़ी, तो तू का छोड़ देइए? अम्मा का मुँह देखा। ई ललकी बहुत झटुआरी बा। केतना मिनहा किहन ना लगाओ, ना लगाओ कहि के, पोती दिहिस, बांदर बनाई दिहिस हमका। अरे बूढ़ा, नतनी के बियाह करती है, मजाक थोड़ा है। तू का भला छोड़ दियब? ए अम्मा, टीके टाके ना रहबू, तो गमक मनई कैसे चिन्हिए कि दुल्हनिया का दादी कवन हुए? एकदम सही कहिन फुलझरिया के माई। सब बैठ के खाना खाती करबू कि कुछ गौबो ओबो करबू? मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। मन नहीं लागई पढ़ाई में, पढ़ाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। बन्ने के सिर पे ओ मौरा सोहे, बन्ने के सिर पे ओ मौरा सोहे। मौरी ले आया महंगाई में, महंगाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। मौरी ले आया महंगाई में, महंगाई में, शादी मेरी कर दो जुलाई में। यहाँ बहिनी, का तू कसम खाई ले हऊ, गौबे न करबू? ए जाए हमारी दीदी, जैसे तोहारी बिटिया वैसे हमारी बिटिया। अपने बिटिया के बियाह में काहे न गाउब हम? कहिया गौबू घुघुट्टा हो? मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। बन्नी के बाबा जी बर खोजे निखरे, बन्नी के बाबा जी बर खोजे निखरे। इनके दादू कई दिल कमजोर, नैना नीचे गिरा। उनके दादू कई दिल कमजोर, नैना नीचे गिरा। ओ मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। ओ मेरी बन्नी खड़ी मैदान, नैना नीचे गिरा। अच्छा, चला, चला, उठा अब। अबे नहीं तो राती होई जाए लौटाई मा। अब बुआ, अब उठवा, जाए दौरा लेके चला। अच्छा, जनी पकड़ के उठावा बराबर, बराबर। आ हुआँ पहुँचो, तब पाँच जनी पकड़ के उतारियो, ना अकेले उतार के धई लिए। अरे हाँ, हाँ, अम्मा जानी थे हमरो सब, पिछली बरिया झिनकू के बियाह हम देखे रहन है। अरे घुघुट्टा, हाँ, तू तो कुल जाना थो। ये गौत्या ना आई रे, कैसे जानी है सबकी सब तलवा दुआरे जाती हैं। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। दिल तो लगाना अपने सासू ससुर से। हाँ, दिल तो लगाना अपने सासू ससुर से। जिनकी बहू कहलाना, किसी से बेटी दिल ना लगाना। हाँ, जिनकी बहू कहलाना, किसी से बेटी दिल ना लगाना। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। सीधी सड़क चली जाना, किसी से बेटी दिल ना लगाना। बड़की जीजी आए तो गा तलवा, चला यही टीके के बे। तू बहिनी, ये ताले कारी टीके लायक नाई ना। चला जहाँ हरदम टीका जात वहीं टीका जाए। ई गोइड़िया के ताल ठीक नाई ना। जीजी सही कहती है, गौवा के मर्दवे, गेदहरवे, मेहररुए सब तही ओरिया आवत है। का करबू बहिनी, सरकार स्वच्छता अभियान चलावत है। का जानी कौनी मेर कॉलोनी दिया था, सबका लेटरिन दिया था। केहू के लेटरिंगिये नाहीं मिलत। हाँ जीजी, यह तो बड़ी समस्या बा अपने गाँव में। बहिनी, प्रधान चाहे होते तो सबका बनि गए होते, लेकिन प्रधानवा सबका लेटरिंगिये खाइ लिहिस। हाँ? मोटकऊ भतार काटो, जात यहाँ कहाँ, अब गावे लागिन काव कि जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। थोरई लमहर पातर छरहर थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि बिंदिया लावा बन्ना मन कई नाही मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। कि बिंदिया लावा बन्ना मन कई नाही मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। नीचे पीतर ऊपर सोना थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। नीचे पीतर ऊपर सोना थोरई थोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसन बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। जैसे सोचले रहली वैसे बन्ना मोर बाटे, सांवर न गोर बाटे हो। बड़की जीजी, कहाँ जात यहाँ? पहुँच तो गई तलवा पे। देखा, गावत गावत देखाते नाई ना कि कहाँ जात है, कहाँ नाई। ये बूढ़ा को नाई देखात बा, मारी अंधरान चली जाती है, नहीं तो। मोटका, यही अखिया में धई के सेंदूर लगाई दे हो, टीक दे हो सब जनी, कहाँ से देखाए हमका? अरे जीजी, अच्छा चला बैठा अब टीका टाका। अरे जीजी, दहबा दे टीकी हो, जमने में रोज सेरुआवे आवा जाए, तो निसनवा मिली जाए, नहीं तो पानी वानी बरसे धोए उठे। रे नाही रे ललकी, पक्का सेंदूर मंगाए है, छूटे ना, केतनो पानी बरसे। बहिनी, गौतू काहे नाय हो? टीके लागी बड़की जीजी। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काउ टिकबू? कि अब काउ टिकबू चटकीला के उहै हो, अब काउ टिकबू? रही जा, तोहरे सब जनी हमें कमजोर समझे है यू। टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काउ टिकबू? ललका दखिना हकै उहै हो, अब काउ टिकबू? टिकिला टिकाई लिया गौरी गणेश हो, अब काउ टिकबू, हो अब काउ टिकबू? मोटका भौजी के उहै हो, अब काउ टिकबू? रहि जा तोहरी बुआ के ऐसी तैसी। रे टिकिली टिकाई ली गौरी गणेश हो, अब क्या का टिकी? अपने बुआ के उहै हो, अब काउ टिकी? ए अम्मा, टिकी होई गएन, पूर होई गा। चनवा के दलिया गुड़ा लाए है कि नाय? ए नाही अम्मा, लाए है, लाए है। तो बैठी काहे है, पूजवा होई गा, बटतू काहे ना परसदवा? बांटा हो ललका जीजी, बांटा।